हम जान गए, अब जान गए। छोड़ दे, छोड़ दे, बताई। हाँ, छोड़ दी। छोड़ दे, छोड़ दे। अबे तक नहीं, छोड़ा क्या सारे, हम कहा था। दोपहरिया तनी आराम फरमावा जाता। ये बारिश। कहाँ पे जाती? हाँ, कहाँ जाता हम यहाँ? सबके चढ़ावा बढ़ावा, हमका मारा, दई झरू ना। जो ठड़ा दी है, 10 ठीक लड़कियां पैदा कर दी है, जो ठड़ाए अड़ाए के हमसे बहरवाई है। अबे हमारे अठौनी पठौनी ढंग से ना भवा, लेकिन हमसे टहल करवाउब शुरू होइ गए इनके सब जनी के। पूरा जूठ मीठ सब हमरे कपड़ा लत्ता में सब लाग गा है। अब यहाँ पेशाब करी है, बस बहुत बाहर लेने इतना। ई कथरी आटे कि गुदरी आटे, मैं लड़किया से मुतवा मुतवा के धने यहाँ और से हमका डलवावत यहाँ कथरी गुदरी। का जानी कथा के बरबरात यहाँ। दुनिया में छिछुआ लेदर में मचवाए रहा थी। लागत है हमका जाइन के पड़े, ये मूड ज्यादा खराब कर देंगे यहाँ। आपे लड़के बच्चा, आपे कथरी गुदरी समारे, हमसे समारा न होए। चार दिन आए ना भा, ज्यादा कुचुर कुचुर कह के मुँह चलावे लागी। इनका जौन आटे, अब वहीं रुकत बताई थी। इनका के कहा था करे क्या? जौन करे खो करे ना, जिन करे, लेकिन काहे बरे बरबरात ही, बोलत ही। हम अपने नैहरे में ना ये सब करी था। जेठे बड़े कौनो उहे ना आए ना, जौन मन कहे उहे कही। रुक जा, तनका बताई थे। ना हम नैहरे में करे ही, ना हम करब ई सब, हमसे तो ना कीन होए भैया। ये तो भैया जौन बदबू मारत है, हमसे ना समरे भैया बरवा। का हो दुलहिन? हाँ दीदी। काहे के बरबरात यहाँ तू? कुछ ना, ई कथरी उथरी हमसे ना भैया, ई दवाई उवाई बता देते हैं। हम पूछत हई तोहका के कही से डाले का, तोहका के कहा थे कमवा करे का? ना करा उ ठीक है, लेकिन जो ना बोला ना करा करा। अबे चार दिन तोहका आए ना भा, जानती है, जौन तहा कायदा कानून है उतने करा। दुलहिन बलहिन हो बहुत करा, साथे रोटी पानी करवा देवा करा, चौका बर्तन करवा देवा करा, लेकिन बोला ना करा करा, ना करवावा करा, उ चले। ठीक है? ठीक है, इतना समझावा जिन, इतना हम समझित है। इतना समझत हो तो तू बरबरातू ना, ना सुन के तब उठ के आए हैं। जब लड़किया बच्चा होइए तब पता चले। अबे तोका चार दिन आए न भा, तू का जानबू? हाँ, जेकरे घर में लड़किया का देला रहत है ना, कथरी, बिस्तरा, ओढ़ना, सब गंदा होत रहत है। मान लो हमहू अपने नैहर में कबो करे ना ही ना, ये सबसे अच्छा ना लागत ई सब। नैहरे में ना करे हो, लेकिन ससुरे में आए हो ना, करे के पड़े। जब भगवान देइहे तो सब करबू। ऐसे खात रहबू, उठ के जाबू, हगे रहिए गदेला, शौचाय के अउबू, फिर खाबू। नाहीं तो का देखाउब हम। भगवान रोजी करें बस, समझू? अब समझा देत ही, दोबारा फालतू बोलू जिन। तू हमका के समझावे वाली होती? अरे आ मोरे रमुआ, ई तो हमका कैसे बोलती है? इनके देखत हा ठाट बाट, तनी हम तो अपना बड़ी जानत रहे कि हमार जौन अटे देवरान या छोटवार या है, ढंग सहूर मान ला हमइन सिखाउब बताउब तब जाने। ई तो भैया सब एडवांस में चलत यहाँ, कहत यहाँ चलो ठीक है, जौन मन कहे तौन करा। जानता है भैया? का भवे? अरहर काट दे आपके गाँव के लौंडन के ढेर के घाटा होए सारन के। अरे ठीक है, मारे यहाँ सारे गंधवाए दे, चप्पल पहने रहे, जान ले चप्पल ना छू जात, इतना गंधवाए रहे। ऊ ना बतिया कहत है। अरे अच्छा, ओका कहत है? तो हाँ साले, बचपना ना जाए का, जान ले, हमेशा तू मूड ना खराब करा करा। ओका कहत है, घटवा सारे होए लौंडन के, जाइए बहुत दूरी। आ सरगा जाए, सरपतहिया खाली है, जाते नहीं का नदी नारे में। मने घरे रवान, साले ठोटिया सब यहीं झाड़ देत है, करके बटोरे भाई। जानता भैया? हाँ। अब ढोवा ना जाए, चला, अब ढोवा जाए दूसरी टाइम में। तोसे ज्यादा हम खुदे थका नहीं। जानता है? एक तो जौन मेहरारू लाए है बियाह के, कि हमारे की पानी नहीं आए, पूछे कि चला एक गिलास पानी लाए ली। पानी नहीं, जौन उनका चाल है, तो चूल्हा का आग दे दी, उनका हम देख ले जाए मालवो पे। वो देख, कई बार देखे के पाए, कौनो तरह उनके रंग ढंग आए, तब से देखे नहीं दर्शन पाए। चला। चला, चला, चला। बहुत दुपहरिया हो गया घाम। केतनो करबा बखान हमर सुनाए जान, बाकी कोरा में तोहरे सुतब नई। का भाई, मोबाइला, मोबाइला लेहे बिना मतलब परेशान रहा, दुनिया के काम परा है घरे के। हाँ, तो काम बतावा, राजनीति ज्यादा जिन बतावा हम। अरे, हम राजनीति बतावत है, तो काम कोनो नेता हो गया है का? हाँ, तो बतावा। वही पकड़ी के तरे अरहर बा। हाँ। और वहाँ माटी है। हाँ। ओकर के सूपे से ओढ़ार जा, जौन निकुई अरहर है, ओकर निकाल ले। और जौन कुछ खरबई खरबई है, ओकर दे दे, बाजार ले जा, कुछ सब्जी उब्जी आज ले देबे। ठीक है। हैं? और हम जात ही, तई रह के हम आराम कर ली, तो वहीं बाजार जौन ओकर सब तैयार के रहू। ठीक है। ठीक है? बनाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे, खाई अपना ये अरहरिया में तो इतना माटी है, कैसे निकरे हमसे? एक से एक काम लगा देते हैं बुढ़ऊ तुढ़ऊ हमरे। ऐसे सुख तो अच्छा हमका एक अपने नैहरे में मिला रहा ना, ना हलोरे पछोरे ना कुछ। पता ना कौन कैसे निकरे ये में से। एक जनी यहाँ उनका ना कह पाई है कुछ करे ओरे का। हम इनका कहत हैं सब चीज, जौन आवत नहीं तब। इनके कुचुर कुचुर का जनी के था का, कानी मुँहवा मशीन है। कत रहा है। ए, हमसे निकलत उकलत ना है, लेकिन फिर भी हमका कह दिया कि जा करा ना करा ओका। का हो? हाँ दीदी, बोला। देख, तू हमेशा कचर कचर हमेशा करत रहत, हमरे ना समझ में आवत। तोहका थोड़ी कचर कचर करत है, हमका जौन ना आवत है, ओका करत है, तोहका करत है। हमरे ई ना समझ में आवत, तोका आवत का? तोहर माई बाप तोका का सिखाई भेजे यहाँ? ये सिखाया कि अरहर माटी, तिरछी सब एक में उल्ट दिहो। एका पहले सिखा, देख ले कैसे चितई के कैसे करा जात है। माटी अलग होइ जाए, अरहर अलग। मुँह नहीं बाऊ है, तोरे जबान है और कुछ नहीं ना। दिमाग खराब कर दे हैं। चार दिन आए ना भा है, हमेशा जहाँ देखा वही कुचुर कुचुर करत रहत हो। हम सब खेते या बारी या घर लेकर पकड़ा, ऐसा तरह करा, समझो, सहूर सीख लिया। यह देखा इनका, यह देखा, इनका माई बाप यह सिखाई के आए हैं। परदेस से आई, हुआँ कौन खेत बारी रहन कि जौन हुआँ से अब हम करबे। अब मजे मजे सिखाबू तबे तो होए हमसे। तो तू तो ऐसा कुचुर कुचुर करत रहत हो, सब धई देत हो, तो से कुछ होबो करत है। ए दीदी, ए ढेर के ना है, जानतिया कि नहीं? अब तू हमारा ज्यादा दिमाग ना खराब करा, समझू? उहे कहते ढेर के नाही। ढेर के नाही, अपने बरे करबू, हम करब त हम अपने बरे करबे। हाँ, अब अहिने से तू आपन पराया करे लागू। इतना दिन हमका आए भाई सब, अबे कभो घरे में बात ना भय। चार दिन आए ना भय, अबे नौनी पठौनी भय ना के नियम बदले लागी घरे का। जब हमसे ना होत त हम का करें? एक बात बता देत ही, जैसे होत रहन जौन वैसन होए। तोहरे आए से ना कोनो नियम कायदा कानून बदले ना। एका सुन लू, अपने दिमाग में बैठा लू, नोट कई। हमरे जौन एक जने यहाँ वो नहीं करिए तो हम खाब, हम तो का, हमसे की नून ना होए भैया, हम तो सीधी हाँ, तो इहे तहार सोच रहे ना, तू कबो आगे बढ़ ना सकतू जिंदगी में। एका देख लू तू, बरक्कत ना कह सकतू। बढ़ब तो ऐसे जस के चाही ना, ऐसे तू देखत रहबू, ऐसे देखा। अरे मोरे राम रे, एक जबान तो देखा कहीं चिक तरह चलत बाटे। अब भाई कान ने कहाँ गए? इनके जौन अंश के पापा ना देखात हाँ। और तोरे गवैया कहाँ गए? बताएन उताएन नहीं? विदेश चला गए। अच्छा, विदेश चला गए तो कहीं कह देन कि सबसे बराबरी करू। और का? अच्छा, रुका तो बतावत ही। गर रहे ना राहत ढोवे, इहे पीटे खूनत रहे ना, यही बरे हम उक्त भेज दू, ये जा करा सब क्यों? अच्छा, रुका तो हम बोलाए के लावत ही। ना, जा बोलाए के लाओ, जा। हाँ। बिली बिली ये कर, हाँ? का भौजी? कहाँ तू गए रहे हो छोटकऊ? अरे बस यहीं उगरा रात होए दिना बा भैया, हम तनी गए घूमे यहीं दुकनिया पर। वैसे तू, ऐसे तोहार मेहरारू, भैया अबे चार दिन आए ना आए भा, तोहार मेहरारू बहुत बोलत है, रिकॉर्ड तोड़ दे बा। आरी बगल का मनई सुनत होइए त कहत होइए, "केसत के आटा इनके दुल्हनिया।" हमसे तो ऐसा तो नहीं बोलती कबो। तोसे ऐसा ना बोलती, उनका समझाए दे, कायदे से रहवा करें का बता देता ही, नई नौसर यही नई नौसर की तरह रहवा करें, जैसे दुल्हन के परमान होत है, समझे? चार दिन आए ना आए भा है, जितना तो काम ना करती, ओसे दुई दुगुना बोलत ही। भैया, ये सब कोनो अच्छी बात ना होए। का सिखाए हैं उनका माई बाप? बरबरावा चना चबा के भेजवाए हैं हमका। ए तो बड़की माई होइ गए यहाँ आई, अउतई मान। चला कम कम केहू माई तो बन गई, माई नहीं है हमरे। हाँ, तुहू ऐसे बोलबे, तुहू ऐसे बोलबे। अबे तक का तोहरो जबान ना निकरत रही ना, अब मेहरारू के जौन आटे आए, तोहरो जौन आटे बहुत मन बड़ होइ गया, तुहू, तोहरो जबान निकले लाग। उनका इज्जत समझा देना, फिर हो जाए जौन आटे गड़बड़, एका बता देते हैं। रुका, मैं समझाई तो उनका। हाँ, उनका भलवन से समझा देना, फिर हम समझाऊ ना, फिर बहुत बुरा हो जाए। चला, चला, हम समझा के आवत उनका। का बा? तू कहाँ? कहाँ जाते तो कुछ पता है? अरहर ढोए के लाग धरे, भैंस पियासी मरत क्या घामे मा। जाते पानी भर के पियावे। अच्छा, अच्छा, हाँ, पियावे के रहा ना, हम भुलाइ गए। आधा दिमागो हमार ऊ चाट लेती है, जौन आया है एक ही घर में। तो हम कहा थे का करे, ओकरे चक्कर में तू रहा तू भाई। अरे भाई, तोका का बताई, हम इतना परेशान कर दिए। अब घरे में, एक्के घरे में रहे का है, और वही जौन हमेशा जितना काम ना करा, तो ओकर दू दुगुना बोलत। हमार इनके चले चलाए ना, अंश के पापा, तोका बता दे दे साफ। तो हाँ ना, हमार खुदे ना चलता है, लेकिन का करी, हम खुदे उबियाई गए हो मेहरारू से। चाल, ढंग, रंग, ढंग, बोल, बकताई हमका एक्को ना भावत, ये जान ल्या। और सबेरे बरबरात रही, एक दाँय बरबरात रही, कुछु ना बोले। हम कहे, "चला, कौनो बात ना, ना बोलत, इहे बोले दे।" दुइ दाँय, तीन दाँय, जब देखा तब ऐसे कचर कचर करत रहत ही, एकदम मूड खराब बा, बोल के आवत ही। और उनहु कह दिन, लम्बरदारो कहे, उनका सारी गलती हुई, सारी बा, सारी गलती हुई बा, उहे बढ़ाई बा। तू पानी लेके जा, पियावा, ओका हम बताई के आवत ही। और समझा देते, समझा लेना है, तो फिर ठोक ठाक दे, भले भयव लागे। हाँ, फिर देखा जाए जौन होए।